हाँ, हाँ, हाँ। लेकिन एक सेकंड, ये क्या है? रुको जरा, सबर करो। ई डारा हम बान्हे ही आपन कपड़ा डाले बिदा, त ए जब होत तब लियाइ के आपन साड़ी डाल देत ही। ला। कैसे सड़िया हमार गिर गई सरवा के यहाँ? कैसे गिरे? अबहीं के ना गए हम। लागत हवा गिरा दिहे, हवा चलत हौ। इतना बढ़िया से धोए सरवा के गिरिए माटी, जना ना लगल है, फिर धोए खोल। लेकिन एक सेकंड। ले सरवा, हम गए दुकाने पे शैम्पू लाने, बकिर शैम्पू ले भूल गए। का बताई नहीं, पुजवा के चक्कर में ना फोन जब जब कइ देते तब तब हम आपन सामान ले भूल जाइत। चली पहले शैम्पू ले, चली जल्दी जल्दी ले आई सरवा, टाइम होइ गया। अबहीं के हम गिराए के गए रहे, फिर मुँह झौसौ लियाइ के इहाँ डाल दिहिन है। इतनी गुस्सा लागत है ना कि मन करत है का दिना इनका सड़िया फाड़ के फेंक देई। एकर हिम्मत कैसे होत है? बान्हे बदे के त ना देखानिन है कि आइ के बान्ह देई, बान्ह दिया आपन कपड़ा डाले बदे, त आइ के कपड़ा डालत हैं। बड़ी आइन है। ये हमार कपड़वा कैसे फिर गिर गया? ये हमें लागत ना कौनो गिराए हैं, तब ये एक गिरा हो दुनो कपड़ा। अगर हवा से गिरा होत ना, तो पूरा फैल के गिरा होत। ई हथी गिराए है, गरिया तो पता चले। पता न कौन भतार चोदी नहीं तो सवतिया, रंडियवा, कुकुरिया नहीं तो हमार कपड़ा गिराए देहे। अबहीं हम डाल के गए हैं, पता न कौने के हाथे गोड़ जरि गया रहा, नन से हिंच के गिराए दिहे। देखे होए तो हाथो गोड़ तोड़ देइत। पता न के मरत रहा, गिराए दिहे। के के गरियावत हौ तू? हम तोके गरियावत ही का? हमें सुनाई कि गरियावत हौ और बताओ। हाँ, त का खड़ी हो सुनत हौ, जा। सुना जिन। काहे गरियावत हौ हमसे? हाँ, त हमार जे कपड़ा गिरा, हम गरियाबे करब। हाँ, हम गिराए रहे, का करबू बोला? ई पता लगावे नाते ना हम गरियावते रहे, देखी के गिराए सब, मतलब तहीं गिरा रही ना? हाँ, हम गिराए रहे, बोल का करबे? गरियावत ही? तई हमके रेरियावत है, तब ना हम रेरियाए दे तो बहुत होई गया। हाँ, तो हम बड़ी है रेरियाए सकी, हम तो हमहू ननद है रेरियाए सकी, तो बोल का करबे? का करब? हाँ। ई तोहार बाप बनाए रहे का डरवा जौन गिराए दू कपड़वा? नाई तोहार बाप बनाए रहे, डारा हम बान्हे आए कि तू डाला ए पे। तोहरे फायदा के जिन डाला करा, बता देखा देत हई। भाई, हम बोलत रहे तो फायदा जिन उठाऊ, बताए देत हई। तबे कहत रहो, "ए भौजी, तनी अपने भैया से बतिया करवाई दे।" हाँ, तब ई जलहरी में चल, तू ना जलहरिया में जाई, मिल जाई, अपने यारवा से जात रहू मिले, तब नाई भुलाई गऊ अब। और तू जौन जात रहो जंगलवा में, कहत रहो, तनी रखावत रहा, देखा केहू आवे ने। हम तो खाली फोन ही बतियावत रहे, तू तो जात रहू, मिलत रहू, पता नहीं वही का का करत रहू अपने संगे। अपना जे सोचू घा, 75 जने नंबर लेके 75 मिले बतियावत हूँ। तू देहे हौ का मोबाइल? के देहे हौ? के देहे मोबाइल? भतार देहे बता। हाँ, हमार भतार देहे बा, का करबे बोल? अच्छा, अब बताई बुढ़ऊ से। हाँ, जो बताई दे। घरवा चल, बाऊ से बताई थे ना। आओ, घरवा में आइबे का? रुक जाओ, रुक जाओ, जिन करा, रुक जाओ, जिन करा। हाँ, तो आवा तू घरे आ, खाली घरे आवा, तब देखा आज तोहार हम खबर निकलवाई थे बाऊ से। निचका टीम नहीं, दलित नहीं के। हमार ना, हमरे डर पर से कपड़ा नीचे फेंक दू। तब आ जाए कपड़ा से फाड़ दे, गुस्सा अब लगा। हमरा गुस्सा लग रही, सड़िया फड़िया फाड़ के फेंक दे, जंतु नहीं। चला, आज तो बढ़िया छकवा दे हाथ, चला, चला तू बना। तोरे भरोसे बैठी है, जना तोहार कमाई खात है। चूल्हे में आग बारे के सहूर नाय ना खाए, आग बार दे, बनावे के दूर के बात है। हाँ, तो का भा, बनावे सीख जा, बनाई के खा ले, जानू बढ़िया। हाँ, तो जब बनावे, बड़ा भाव जब बनाई के दे दे, तू जब बनावे सीखो तब खाबो करो, खाओ के हमार बनवा। हमार माई जिया तो हमार बाऊ जिया थन बनाए खियाए ले ही। बड़ा तहर माई बाऊ लायक है ना, बनाए खियाए दे है। नहीं, जब आए रहू तो हमार माई नाय बनाए खियावत रही, ऐसन बोलत हूँ। के दिन बनाए खियाए रे तोर माई? कहीं ना खियाए बा। के दिन खियाए बता? खियाए दे सीख ना ते बोलिए निकला तो चला आवा घरे तब बताई तो। हाँ, घर आ, उठवाए दे, उठवाए आवा दे। डेराए ना गए, डेरा के भागत है, जन जो, जो। के के कहे डेराई गई? तै डेराई गई, के कहे डेराई गई? अगर हमार लुग्गा कुछ हो फिर इतना तो हम महतारी बाप ना ना खिया दे हैं, समझो, इतना जबर है लुग्गा हमार फट हम फाड़ देब, हमार का एकर मतलब एकदम कमजोर समझे हो का तू? हाँ, कमजोर होबे काल देखई हाथी है तै। के के हथिया कही है रे तै? तै के कहे, तै के कहे? हमार पाँच हजार साड़ी हो, जहाँ फाटे ना तोहर। केकर फर्क, केकर फर्क है? इतना महंगी साड़ी रहा, बम्बई साड़ी रहा। बम्बई साड़ी रहा ना, ले। केकर फर्क क्या? इतना महंगी साड़ी हमार रहा, बम्बई की साड़ी। अब हाँ तो रचका फाड़े, अबे गुस्सा लगवाई भी ना तो पूरा फाड़ी ना आई। हाँ, तो तू ही फाड़ ना, तू ही फाड़ ना। एकर मतलब ना मार थे तो मारे चली जात है। मारब ना, मनता अरे तो नन कहीं मार करे धैर्य। मारा नहीं का पूजा करा। इतना महंगी साड़ी अरे फाड़ दे। अरे, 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 अरे। तू फाड़ ना है। अरे, ते पी के पतोहिया आई न रे। हाँ, हाय, तो का करबे? बताओ। अरे बाप रे बाप, ई तो एकदम लड़ाकू विमान लागत ही रे। नहीं लड़ाकू ना तो गोड़े गिर जाए, बताओ था। अरे, हमरे गोड़े मुड़े गिरे तो के जरूरत नहीं थे, ठीक है? हाथ ही नहीं, जितना महंगी साड़ी ना भैंसियों फाड़ खाई दी। हाथ का करना है त? महतारी बाप खिया खिया पालत हन बहिलंडा। देखा कक्का, हम बताई देई ना, ए रोज रोज हमसे झगड़ा करथिन, हम डारा बांधे रहे आपन कपड़ा डाले बदे, त ए आई के हमरे डारा काहे के आपन साड़ी बांधे अरे तोहरे डरवा डाल दे, सार डरवा कट गई का? बांधे बदे के जनी नाई दिखानीन, आसाने आसाने पाई गई बांधा बनान डारे त लिया के साड़ी डालत है। जो एक आध दिन गुस्सा लगे ना, तेरे ही सबके टांग दे डरवा पे। एक आध दिन गुस्सा लगे, तू ही टांग दे, बता दे। चुप रे, चुप रहो, चुप रहो। तू का बीच में आई है बोलत है? बुढ़ो चुप हो जाए, मनाई ना चाहिए, एक तो रही और इस बोलत है, ऊपर से तो लड़तो है कि हमरा से। एकर मतलब तू हमरे ओरी से पक्का होई के हमार और साइड लेत है पतोहू के? अरे ई बता, तोरे ई ना समझ में आवत बा, डरवा पकड़ डाल देस, डरवा खियाई के। बारे बदे काहे नहीं के जब मोर शरीर हो तो मोर दिमाग हो रहे ना। देख ले, देख ले, कैसे बोलत है, देख ले। अरे तो हऊ कम ना, यहू का इतना झगड़ा रगड़ा करे, हऊ रगड़ा झगड़ा। अब तू जाबक लेबा का थे? आ? अब सही बा, अब सही बा, और ले ले, साइड ले ले। महंगी साड़ी है, फाड़ धर दे, मार भैंसिया। अब बहुत बढ़िया। अब हाँ, और फाड़, अब जाके पेटिया में से निकाल के कुल फाड़ के चिथरा कइ देबा। हाँ, जवन तय रखे, कल तोरो फाड़ब हम, चल, चल। अरे बाप रे बाप, ए नन के हो बिटिया पतोह है। बड़ा लंठ आदमी होबे बे तहूँ एकदम। का रे बलात्कारिया, यही रस्तवा में तै का करत है बे? आप देख सुन के मत उठ जा भाई, अब समझ जाए। बलकारी हमार नाम है, समझ से। अरे हाँ, त दिने में कवन सपना देखत है? सारे माइंड वाइंड तोर खसक गए का, बरबरात है? अरे ससुर नाती, हम सपना उपना ना देखत है, एक ठी तोर बिटिया है, एक ठी पतोही है। यही देखत है कब से लड़त है। हम आइनी है समझावत रहनी है तो हमरे पीट पाट के चल देनी है तो हम बिटिया पतोह दुनू। और उन्हन के, अरे उन्हन के समझावत रहनी है कि तो उन्हन का लड़त झगड़त है, वो खाली बात का रहे जानत हुए। अच्छा, ई बतात है, दवाई वाई आज खाए रहे कि नाहीं? के तक दवाई खाई रे? अरे दिमकवा क अपने। अच्छा, पागल हो गल ना हो गइल हुए का ते? पागल त हम्मे तई लागत है। केथा बिना उन्हन मार कर ये रे यहाँ? अरे, उहे बतावत है सारे, सुनबे तब न रे। सुनाओ। ई तोर बिटिया डारा बनने रहली है। हाँ। वही डरवा तोर पतोहिए कपड़ा फैलैले रहली है। हाँ। वही पे दुनू मारा, एकदम मारत कटत रहली है रे। तई सारे पागल लागत है हमें। अरे पागल लागे सारे, ना विश्वास होई ना तो जो घरे पूछ ले। वो ना झगड़ा करत रहली एक ना ही जा। हाँ चल हम जाते देख लेब, तई जो दवाई खाई लेते। हाँ चल जो, जो। हाँ, जो। ससुर कहे पटोलिया। पेटिया निकाल के ना। पेटिया निकलबू? पेटिया निकलबू? हाँ? निकलबू पेटिया? बतावा। ना बोला थे तो मारे जात हो, आवे दाज भाव के घरे में से निकलवाई देब तोहके हम। यही सड़िए से ना फांसी लगा जब मर जाबू तुरंते बता देती। यही सब है ना, यही ना तो फरता ही रहे। अच्छा, ये तो हम बरवा इसमें ना उकुल उपाड़ना बता देत है। ले, ले, ले। हमार सड़िया फरबू, ऐसे, ऐसे दबा के ना, ए बाबू! ऐसे, ऐसे फांसी लगा दे, मर जाबू तुरंते बता दे। अरे राम रे राम, करे है? का करत है रे? तोहन का करत है रे? आय? सही में बलात्कारिया कहत रहा तोहन मार करे है, सही में मार कैसन करे है रे तोहन? आय? हाथी पाले है ना, हाथी पाले है ना। अरे तो तै कौनो भैंस से कम लागत है का? आय? हाँ, तो कोई भैंस लागत ही? आय? कैसन मार करे है तोहन? ई हाथी ना लागत है बिटिया बा? देख ला बाऊ, देख ला, ई बतावा, जब डारा बांधे बिना कहे रहे त कौनो मिला नाय दिखाने रहन, कुलिन के हाथ में किरौना पड़ गया रहे ना, डारा नाय बंधान कौनो से। जब हम डारा बांध दे त कुल मिला लिया लिया त कपड़ा टांगत हन। देख ला, बोली भाषा सिखाया है, देख ला। सिखाई देख ला। ना। जौने घरे जइहा आग लगा चली आई है, रहिए ना कमीना। आग लगावत हौ ना, लुक्की लेसत हूँ रोज रोज। अरे चुप रहो, का भा है, ई बताइबा हम्मै तोन्हन? का भा हा, देखा का भा हा, इतना महंगी साड़ी रहा, 15,000 की साड़ी रहा, देखा पहिले, कैसे देख ला पहिले, बाबू, इतना महंगी साड़ी रहा। अब हाँ हम ही ना बताइ देते, बहुत बुरा होए। तू का फाड़त है यार, तो बुद्धि नाहीं बुढ़ाइ गया। पगले है का रे, उहै हम देखत है। का रे, काहे एके सड़िया तै फाड़ दी? तू ही बतावा, जब डारा बान्हे हा त कौनो मिला बन्हवावे ना आया, ना अकेले हम कैसे कैसे डारा बान्हे हा, ओकर तोहे ना खियाल बा, बड़ा पता कौनो मिला, कुल इनका लड़का बच्चा है, देख ला कौनो मिला। अरे तै डारा बांध देहे रही त ई सड़िया डाल दे त ओकर का करे, इतनी महंगी साड़ी फाड़ दी। काहे के डाले? बांधे बिना कौनो काहे के ना आए। ए बुढ़ऊ, समझ ला, आज बगा बना के हम देब ना, चापे जिन, बता देती, जन चापा, चाप, चाप मोटकी भई ना भैंसिया, अरे चाप तो के। तहू तो चुप रहती, तही तो कम से कम चुप रहती, तो हम तो काहे चुप रही, काहे चुप रही, बतावा? यही तो कमाई हम खात हई, एनकर और इनके भतारे कमाई हाँ, काहे से तार बुढ़ऊ बाप कमा के लियावत बना देत बा? हे रे, बुढ़ऊ बाप के ऊपर जाई जिन, समझी? पागल कतौ तब केकर ऊपर जाई? हाँ? और बाप हन का इनके का के जवान? देख ले, देख हाँ, ले। देख ले का। बोली भाषा अपन सुधार ले, और जो हम एके समझाइ देत हई ना। समझाई जिन दा, आज बना के चाप ले, हम बना के चाप ना, हमार साड़ी आई। ओ, कि तो हमें 15,000 रुपये चाहे, कि तो हमार साड़ी बना के चाहे, कुछ। 500 रुपया के साड़ी लेके बतावत हन, 15,000 रुपया के साड़ी आइन है बड़ी। अच्छा, त ई बताओ, का रे, ई बताओ तै कहाँ फाट है? ई बताओ, इतनी महंगी ओकर साड़ी रही, तै का करे, कवन जरूर? बहू ना, हम और अरे, तो पगला तो गई का रे? आय? अब तो कम से कम सही से रहो, आय? का सही से रही? जब डारा बांधत रहे तो कौनो मिला काहे के नाहीं आए रहेन? हे भगवान, डरवा अगर बांधू तो छोट के होई गयो कि तोहार देहिया कम होई गयो? हम अपना बदे बांधे रहे। अगर हमरे डारा पे अब हम कहत ही, अगर हमरे डारा पे अब केहू कपड़ा डाले, त हमसे बुरा केहू न होए। अच्छा, ई बताओ, त ऐसे ही नौटंकी देखइबी, तोर शादी बियाह कैसे होए रे? आय, कहाँ होए? शादी बियाह हम करब? नहीं, वैसे रहबी का? हैं, का करे शादी बियाह करब? तोहरे घरे दुआरे कमी बा? अरे, त कमी ना हो, त इहाँ रख के हम बदनामी कराइब का आपन? तोहरो शादी बियाह करब ना? शादी कुछ ना करबे, बाकी रे के जान ला, अगर हमरे डारा प आज के बाद केहू का अगर तोहाऊ कपड़ा डाला बाबू, त हमसे बुरा केहू न होए। काहे के कि डारा हम अकेल बान्हे ही, त हम कपड़ा अपन अकेले ही डालब। ई बताओ तै, के लइयो महुआ के तरे नाई गे रही का तै? हैं? पगलाई उगलाई गया है का? तोहरे हम्मे लागत चुरैन उरैन सवार त ना होई गे रे, बाप के कम से कम चीन्ह। का बाप के चीन्ही? बाप हमें चिन्हबे ना करत। जब होता तब हमरे गलती निकाला, जब होता तब हमरे गलती तोर गलती कहाँ निकालत है? डारा बांधे रही त का डरवा का तो खाई जात रही का? उ डाले नहीं रे। इहे साइडिया लेत है ना, इही के नाते हम बोलत है। अगर तोहऊ डाला हमरे डारा प कपड़ा, त तोहरा हाथ गोड़ तोड़ देबै हम। मैं जनता नाई, बहुत बुरा होए हमरे डारा प जे कपड़ा डाले से, ओकर आखिरी दिन होए उ दिन। पागल है वे, हे भगवान, का बताई इन्हन के, का समझाई हम, इतना राढ़ कई लेथिन अपने अपने में ना दिमाग खराब होइ जात है। कैसन बड़बड़ात हुए रे? आय? कैसन बड़बड़ात हुए? अरे तै सही कहत रहे ना, आपसै मार करे रहिन है, देखत है, देख पहिले। अरे हम का देखी, हम तो देख ले रहनी, सारे तोके बतावत रहनी तो मन ले हा। अरे यार, हम का जानी, हम तो सोची झूठे ते कहत होबे। बताओ, इतना महंगी साड़ी फारी भले में। फरलस है। ए बुढ़िया, ते यहाँ आओ, ते यहाँ आओ, अपने यहाँ। बुढ़िया लुढ़िया के बुलावत रहिए, हमार फरसवा देबे कि ना देबे रे? अरे सारे, ऐसन जनात है, खाई नहीं बा, वहीं सुबेरवा लिया है, काम कइ लेब तो पहुँचाई देब। नाती लेके आवा, धाई लेत ही, देखने में तो होला। अरे जो वाह ले ले, जो वाह, वाह देखो। काम करे लागत का, बैठ के पों पों चिल्लात है। एहर आओ, ते यहाँ आओ, बैठ, एहर आओ, एहर आओ। कामो करब दुसुगार भरहत है हम। अरे त तू त एकदम का बताई, माई बिटिया त तू एकदम वैसे जोड़ी पाड़ी तोहार सबके त एकदम सरवा कवा उघई हो गई एकदम। केहू पहचानी ना पाए कि माई कौन है, बिटिया कौन। देख, देख, या देखत है, देख, ओकर 5000 के साड़ी कहत रही, या देख फारी है, देखत है? हाँ, भैंस फारी है। कैसे नेस तरह बोलत है रे? अब पुरानी होइ गया हो त फारे ना का, हम जिंदगी हार गई हो का? जिंदगी हार गया हो, ऐसन जना तक पैसा पेड़े पे आवत है, ई फार देस इतना महंगा। और ई बताओ, ओके समझाई नहीं सकती, आखिर डारा बांधे रही तो पाई जाए के खाली कपड़वा ही डाले नहीं रही ने रे, का करे इतना जरूरी रहा, इतना फारे के ई कुल? एक ठे बिटिया हो, ओके कुछ ना कहा। कुछ न कहबू त का सर पे चढ़ाई के रखबू, बतावा? हाँ, सर पे चढ़ाई। हाँ, शादी बियाह ओकर ना करे के हो रे, हाँ? करे के हो। का हो रे? देख ले, माई त आई गई ना, खाना वाना कुछ बनाए ना बाटे है। अरे जो बुढ़ऊ हैं, वही पतोहिया के अपने पक्ष खींचत हैं। बुढ़ऊ है तोर बाप है रे, बुढ़ऊ कहत है। बाप, बुढ़ाई तो गवा है ना, बाप हुआ चाहे चाहे कुछ हुआ, बुढ़ाई गवा है ना। अरे तो तनी भाषा ओसा सुधार के बोल तनी। का भाषा सुधार के बोली? हमेशा पतोहू के पक्ष घींचत रहत तो हम तोरे ओरी से बोलब? इंटर बीए यही बिना पढ़ाई के तोहई करे है कि उल्टा सीधा बोला? हाँ, तब हाँ? बाप, कम से कम इतना तो लाज करे के चाहे कि बिटिया हमार इंटर बीए करे बा तो अपने बिटिया के साइड लेवा करे। जब होए तब उहे अनपढ़ पतोहू के साथ देत रहत है। अरे तोहसे तो केहू न पेश पाए, तू नाय बनाई सकतू, इतनी बड़ी तो होई गया हऊ गधई की नाय, थोड़ा नाय बनाई सकती रे तैं। मतलब उन्हें के थबी दलाई की आई है। मतलब तोहन माई बिटिया आई है हमसे झगड़ा करे, आय? जैसे कि ना जितना जगह जमीन खेत कियारी बा ना, कुल अनही के नामे कई दा। कुल अबहई नामे कई दा, ओकरे बाद देखा कैसे तोहरे गड़िए पे लात मार के तोहई निकालत हन। पगलई है का तै? तै तोर शादी बियाह होए, तै अपने घरे चली जाबी, त हौ तू उही के कुल न रे। आय? देख ले माई कैसे बोलत हन। वही के त हमहू जानत हई। जना हमार कौनो हक ना चली बा। जाए, का ओकर हक ना बनत है? अरे हक त हौ, त कहत त है, एकर त बिना लड़का देखे रहे, त कहत है, "नहीं बाबू, हम ये लड़का से ना करब, बानरे के नहीं लागत हवे।" त नहीं। बानरे के नहीं रहत, के करत? हाँ, नहीं तो है सलमान खान नहीं है बियाह करे बिना। सलमान खान नहीं आई ना तो सलमान खान से खराब और लड़किया से बियाह ना करबे। त तूहू ऐसे पड़ी रहा, समझू? जौन ढेर ढेर के तोहर रहत है, का बतइबे करिए का तोहई? रहत है? का रहत है बोला? अरे त हाथी बिदा लड़का हाथै चाहे ना। तहूँ सुनत रही का रे? देख ले कैसे बोलत है, देख ले। सुना ना, का बोले दे, तू मुंह बंद कर रहा, बोले दे। तै जो अपन काम कर, जो, जो। हमार पैसा चाहे साड़ी की तो साड़ी चाहे, बताइ देत हई। और जो अपन पहिले पाले है ना, एके बियाह शादी का खटान बनाए के नाई। तै जो, अच्छा, तै जो, तै जो, हम बोलत हई ना, चल हट यहाँ से। हाथन से जाबे करब। ये बोली भाषा अपना साड़ी खरीदाए। बोली निकली है, तई देख ले, यहीं बैठी है ना, बोली निकली है। का का बोल के गई अरे, तई तो चुप रहती, तई तो। करे तोर शादी बियाह हो, दूसरी जगह ये आग लगावे बिना बैठी हो तू, हाँ? आग लगावत ही माई। आग काव लगावत है, जौन बतिये भरे तू बतइबे करे, एमे आग लगाई। अरे, तई तो तुन्हन तो सही में पागल है, तुन्हन माई बिटिया करे, तई के इंटर बीए तक पढ़ाए, कौन मतलब निकला, हैं? अच्छा बताओ, भौजाई से क्यों इतना लड़त रे? हैं? नहीं, भौजाई आए के मार के हमार, ए माई बताई ना, ऐसे ही हम सड़िया लाई के, ऐसे ही गटई पकड़ के, ऐसे चापत रहे, कहत रहे, इसे फांसी लगाई देब। अरे तहू तो कुछ कहे होबी, तबई ने कहत रही हूँ। हम कुछ नहीं कह रहे बुढ़ऊ। पागल है। जो अच्छा चल उठ, जो, जो चल उठ, हम जो। कुछ ना जाने, तो हमरे भूख लगी बा, अगर खाना ना मिले तो आज हम जितना घरे में बर्तन बाटे कुल निकाल के फोड़ अच्छा यार सुन पहिले, तई पहिले ई बताओ नुकसनवा केकर होई रे? अच्छा तनका तोहार। तो हमार नुकसान करबा तो नहन, आय? फोर इनावा नया नया खरीदाई। अरे तू तो बुढ़िया। फोड़ै ना। ए, पागल कतौ के, करब भैंस गोबर भरा तोरे दिमागवा में, आय? देख ले माई, ऊ तो कहते ही रही है, बेनहू ओकर साइड दे लगे, बेनहू पहले सुन, सुन यार सुन, गैस हौ कि नाई घरे में, आय? हौ कि नाई? आय, गैस हौ कि नाई? लगाए के बार दे, फूट जाए बाटला। बटला में नाई कहत है, तू बचबू का बटला में लगैबू आग ते, आय? तू तो चली जाबू सथवा। हम ई कहत हई कि गैस हौ तो जाए के तब कुछ बनाए के खाई सकत ही ना। कौनो जरूरी हो केहू के गोरे के? अरे राम। तब ले ना बनाए खाना। जब लियर अपने घर हाँ, तो जब बियाहवा काई के जाइए, तू जाबू सथवा, सथवा बनावे का? घरे जाए करे, हम ना जाब, अपने घरे जाए कुल करे, जब उन्हें के था बदे लेके आई है, राज रजाए बदे के? हाँ, तो राज न रजाई है, तो तै जाबी, ओ तोहरे सथवा जाए बनावे रे, तोहरे सथवा। अरे, ओ जाइए। आवत है? उनके भरोसे हम बैठी है, का ऐसन बोला था? बहुत अपने पतोह को खींचा था ना। हमरे भरोसे ना बैठी, लेकिन अबहीं तक भूखे हैं, हमरे भरोसे ना बैठी है। तो तैके कौनो जरूरी है बार बार यहाँ आवे के? तै जाते तो काम कर अपन। ऐसे अच्छा रहा, अपने बेटऊ बियाह नहीं करी होता, वो घर में होते, वो घर। का करबे, उनसे बर्दाश्त रही ना जात है, उनसे बोले रही तै जो अच्छा उल्टा सीधा जिन बोली है जो। हम तो जाबे करब, हम जाबे, हमार साड़ी चाहे, चाहे बता देत है, और नहीं इतना तो घर में बार दे, हम बर जाए, बता देत है। अब न रह पाए घर। तो मन करते ना कि अब जितना बचो अरे, जितना बचो, तोहरे बुद्धि के ना, का बताए, भगवानो पता ना कौने समय में तोहर बुद्धि। तोहरे खुद बुद्धि ना आए बुढ़ऊ, यही बोल बोल के चली जाता, बाकी तोहरे बोली ना निकलता। तहीं चुप रहती तो ओके बोल सकी ना, जब तोर बोलिए बंद होए। पतोहू के बहुत डेरात है, इनके बाहर बोल दे ना, नोटवा धर चाप दे। तब यही के नाते कहती ना, एक काम कर माई, एन्हे अलगे कइ दे, उही पतोहिया के लगे रहई। पगलई है का रे? ऐसन तो बिटिया देखबे ना करे कि माई बाप के अलगे करता। पागल के तो जो, जो ते उठ यहाँ से। तो हाँ, तू ही अपने पतोहू के लेके रहा, हमसे पानी वानी मांगा जिन, पानी वानी लेके देब ना, जान ले। पानी मंगवा ना तो खाली लोटा लिया के दे दे, बताई दे भाई। देख, देख, सामने वहाँ देख के जाई, गिर जिन जाई, मुँह से फोड़ ले। जैसे तई भैंस, वैसे तोर बेटिया। हाँ, हम पागल कतई के। समझाई नाहीं सकत है, बताओ, ये इस तरह लड़के रहे रे घरे में। अच्छा बताओ, शादी बियाह करबी कि नाहीं ओकर, हाँ? शादी बियाह करब, हमार एक्के लड़की है, ओके हम कुछ न कहब, न केहू कहइ देब। हाँ, तो रखे रहू 1 करोड़ रुपया ना, आराम से, नहीं दामाद लियाई दिहू नवासा ही। हम रखे रहब, तू पगड़ा बांध का करबा? का करबा तू? तोन्हन से तो बोलबई बेकार हो गई। अब ओकर ले साड़ी लिया के देत है, जो लिया के दे, समझ में आ जाए सबके। माचिस लगा के फूक देब, यह बर जाए, और एक्को साड़ी दे देब। माचिस लगाई देबी त एके? हाँ। सहिए में एकदम पता नहीं कौने मनहूस घड़ी में हमार तैसे शादी भ रहा। आय? वही कि दांतवा में भरा, जन है दांतवा बैठावत है, वही में भरा। तोहर बोली भाषा के ना, अब तक बुढ़ाई बेरी कम से कम माइंड तो सुधार के कम से कम रहो कि हाँ बुढ़ाई गए है। हाँ, तब ना तोर बुद्धि आता तो ओके तो बुद्धि सिखाओ। है, तू जवान होत है ना, उस तोहर बुद्धि और खुलत है, तब पतोहू से दबान जात है। हाँ, दबान ना जात है, चली तोहरी के ना लड़ी। माई रे, हमार एक ही चप्पल यह बा और एक ही का भा? एक का भा? तै धरत रही, तै के ना ज्ञान हो, हम कहाँ धरत है चप्पल? हाँ, वही सामने रखे रहे, एक ही बा, एक ही कहाँ चला गा? कतौ हुआ फेंके हो, सड़िए फाट गया हो ना, कतौ ले गए हो, फेंक दे। हाँ, जलन के नाते उठा के लेके गई होए, फेंक देहे होए। भगवान, चार ठे कुकुरउ हैं, के जाने कौनो कुकुरे झबरा सबरा खेले कि उठाए ले गए होए। इतना दिन तक कुकुर कभो ना उठाए के लेके गए, आजे गायब होए के रहा। का बताई तोहर न देखा बाऊ, हम तोहार कुल समझत हई। हमें तो जहाँ तक लागत माई ना, ये उही से पटा। अरे, ये पटा ना है, का बोलत है तै रे? उ सोचत हन कि आज तोहरी सब ओर से, हमारी सब ओर से बोल दई है ना, तो उ नोटवा धइ चाप दे। चाप दे तबे सही रही, चाप दे तबे सही। तोहन के कथा 12 घंटा के हमरे बस के सुनब ना हो, अब हम जात ये कथवा उभारे हो। हम तोके एक बात बतावे आए हैं, इतना दिन तक छुपा रहे, हमके आज बता दें, बाद में हमारी गलती निकल बा। का? ए ना, एक लड़का से फोन बतियावत हन, उसे गए जंगल में मिले। करे, का सुनत हई हमरे? हमें कुल पता बा, झगड़ा लगावे आई हन। सुनी ला, सुनी ला, हमरे बात कोनो विश्वास है ना हो। हमें जानता ना, हमें कहीं जा जंगल के मोहारा खड़ा रहा, ओकर केहू आवे तब बताया, तब जइहें। और ई बतावा, जौन कहत रहू, हे काजल, रच के उही जोन्हरिया का लगवा खड़ी रहा, हम जात ही अपने यारवा से मिल के आवत है, तब तक देखत रहू, केहू आवे ना। अब हे कनवा चाड़ ले है से, तब सुनाए। इहे तो इज्जत उझालत जा, अपने ई घरे के इज्जत उझाला, हैं? करे? नहीं बोला जिन पतोहू के कुछ। झूठ बोलत है, झूठ बोलत है। अच्छा, हम झूठ बोलत है, तू सच बोलत है। बहुत सच्ची होई गयो ना, हाँ, बुढ़वा के पजरे बैठ के। तै जो, तै जो, तै जो यहाँ तू उठ, ऐसे रहा तू बुढ़वा के पजरे सच के ना बैठ। के हाथी बेटी संभाले रहा। अपने तो है इतना डंगरा एकदम पतील हो गया। कहाँ से खाना तो मिलत ना, कुल हथिया भैंसी खाई जाती, तुम्हारा। हाँ, वो बना बना परोसे हौ ना, तबे तो आज सबेरे से चूल्ही अगिए ना बरी बा। करे, ई का हम सुनत है यार? का सुनत है? तोहार पतोह जवन बोल दे, तू तो सही मानी लेबा। बिटिया और मेहरारू कोनो कदरे ना करे माई। अरे, कैसे कदर ना हो रे, हैं? तैके कुल चीज इतना लिया के जवन मांगत ही तवन देइत है। इतना तक पढ़ाई लिखाई तैके कबहू कहे कुछ, हाँ, हैं? उनके बतिया के विश्वास तो फट से कइ लिहा है। देख, जमाना खराब होता भाई, कहत है तोर शादी बियाह कइ देइत है अपने घरे जो, ये झगड़ा हल्ला से तक बच जाबी। समझी, कौन जरूर झगड़ा करे भेज के चली जाए अपने घरे। ये खटिया बैठे बैठे थोरो शादी बियाह होए। कतौ निकरबा दुई चार गाँव तब शादी बियाह होए। और हम ऐसन ऐसन लड़का से बियाह न करब। बढ़िया लड़का देखबा तब तो बियाह करब, नहीं तो ना नहीं। देखा, सुन, सुन, ये सलमान खान नहीं चाहिए। तो ठीक है, तो हम ना कहते ही हमें सलमान खान लिया एक धई दे। अरे, तो इतना बढ़िया लड़का रहा, ओके दो तीन मिला के दिखाए तो कहते हम। हाँ, बड़ा नगद रहा, एक मिला का ऐसे दांत निकला रहा, एक मिला पता नहीं कौन चाल चलत रहा, पता ही ना चला ये हर जाता कि वो हर जाता। अरे, पगलई है का? कहाँ ओकर सही एक दांत है, तन्नी से निकला रहा, तो ओसे का हो जात? नौकरी करत रहा, 1 लाख रुपया महीना। काहे के ना वैसे हो जाए। अब आज बारात आ जात, मनई कहा, "चला दुल्हा देखी आई।" हाँ, तब जे देखी त कही ने। सब देखत है। अरे, त 1 लाख तू कमात रहा। आज के ओकर पैसवा लेके केहू चाटत का? नहीं, आज के समय में ले जाइए सारे, का कहत हैं, हीरो रहा, लेकिन सारे कौनो काम के न रहा, ले जाए कोई कंपनी में कतौ रख दे तो है, तू ठीक है? ए बाबू, अगर तोहे हेरा कि जौन हउवे कि साफ सुथरा रहा है, गढ़न चेहरा सही रहा है, उ 5000 कमात रहे तब शादी कइले। हाँ, 5000। जब कभो बीमार अमार होइ जाइए ना, तो 5000 गाड़ी में उनके हट जाए। का एक दान 5000 कमाए, तो कमाते ही रहे ना। कमाते ही रहे ना। माई बिटिया अपन ही कइले, हम जाए। ए बुढ़ऊ, एहर सुना, बियाह करे के होए तो बढ़िया लड़का देखा, नाहीं तो हम बियाह उआह करब ना, ठीक बा? ए माई, अब होइ गया ना, अब चल खाना बनाओ, हमरे ए, बहुत सुने, यही तोन्हन माई धिया है, तोन्हन में जौन समझ में आओ, उ कहीं ना हो, हमसे ना मतलब। हमने का करब? पंचायत तू फाने रह, चल आपन ए माई, काम तोके देखा। सही बताई ने, ई ने, ई जौन बा ने, ई बुढ़वा के अपने वश में कइ लिहे बाटे। बुढ़वा के अपने वश में कइ लिहे हउवे, उ सोचत हन कि बा, बुढ़वा सोचत है कि बा बोलब, तो वही चाप के मारे, खाना पीना ना दे। खाना पानी छोड़ दे, न एक काम कर माई, चल हमने बनाई बनाई के खाई लेवा जाए, इन्हने भाड़ में जाए। जल्दी आ, बहुत तेज भूख लगी बा। अरे बुढ़िया, चल भैंस चोराइ ले, तुरंत चल दौड़ के। अरे चल। हमरे का करे, माई के लिया जात है, जा अपने उनके पतोहू के लिया के। मोटकी तो चल ले, चल, तहू चल, चल, तू हट के चला जाए, हर से हम ना जाब, जरा कि ना अपने पतोहू के लेके जा। ए पतोहिया, चल, भैंस भाग गई रे। देखे माई, देखे कहीं भर दे है, तुरंते पतोहिया चिल्लाए लगेन। जाए दे तई, छोड़ माई, चल हमने चली खाना बनाए। पतोहिया के भैंस, औ चिल्लात हन हमने के, इतना ही करत है, घास कोयर कई देत है, झाड़ बाल देत है, इतने बहुत। आज उस कुछ ना करे खो, चल खाना पीना बनावे, चल उठ जल्दी आओ। मना कहत है, सड़िए ले चली फूंक देई का?